कौन? बहुत आयो। बहुत अतना हिलावे मा, उचारे मा पता लागत है। बहुत है इतना। चलो, पाँच जने पकड़े हैं, बोलो। अभी चलो, शुरुआत कर दो। सीधा करो का। बस, सीधा करा भैया, बस हुआ। बस, पूरी करा, पूरी। अंदर घुसावा। पूरी दबावा। पूरी हम करा। घुमा देने नहीं पानी निकालना। बस, बहुत है। पूरी करा का मुंह पुली, पुली हो। घुमाई। हाँ, पूरी करा, घुमाई जी। और नीचे, और नीचे, और नीचे। बस, बस। हाँ, अब ठीक है। बस, बस। सीधा रखा है एकदम। यार, इसको घुमा। घूम, घूम जाती है। वो परवा का भैया तो, बाने वाला परवा जो या बा, या बा। हल्का करा था, हाँ। हल्का रखा था, एकदम छूट गए। गाढ़, गाढ़ सही है, राजू जना, आज तो। वो कर ले लो, कहेगा, फोन दे तो। राजा बोले कि फोन दे। तू ले ले। हाँ, ले ले। हाँ, ले ले। तू बाना बरमा। और ले ले अपने हिसाब बनावा। थोड़ा मोड़ के लेके बनावा। ले लेते तनिक। ए, तो वहाँ। हाँ? बोला कब के भेज नहीं देबै। पाँच जने हो गए ना। आ जा बच्ची, आ जा, आ जा। आओ, आगे बैठ जा। आवा। गौर के पास चुटकी से सेन। हरदियो पे। ए बेटी। का भा हो? पहले अपनी नहीं घरा वालन के दिया, तोरा नहीं देखन। ए, गया भैया, हम सोच आ जा। चला। ले। मामा जाओ, मामा के पास जाओ, बड्डे मामा आए हैं ना। से घर भरै। राम कली लीनी घड़िया हरियर अगवना पुतबहू हरिया पतोहियन से घर भर। भजन घर अवैया सोए सुख नींद। लोढ़वा रे लोढ़वा। पाँचै दाईं? सात दाईं आए होइ पावत बा। हवा गाय की हूँ है। अच्छा, धइ दे। नहीं। फुकावा ठीक है बात है। माई हो, सोहराई मुसरा बड़काए बाबा हो, किन्नाऊ का चाउर। सोहराई करिया करिया माई हो, सोहराई मुसरा गवाना नमा हो, किन्नाऊ का चाउर हो। चला। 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 चल। कैसे बैठ? एक आकाश। अब जैसे जैसे कहे वैसे वैसे मुँह से उठाओ, चाहे लोढ़ा उठाओ, लोढ़ा उठाओ। ये हमारा कहे चौकी जनी बोलाए दे, हम हवा बरे। हाँ। माथे जा, हाथों को छुआ जा, हाँ, हाँ। बाप रे, सब धइ दे। लेकिन पकड़ लेवा का, निहुरे जिन देवा का। जैसे कोई सात बारी इहो कर। हाँ। सात बारी उबार के तो ये अखटवा हटा दे। गिरा दे। अब आते नहीं हम घर आए, सुनते हैं। सात बारी उबाल के माथे चढ़ावा। एमा छुआ के, एमा छुआ के। पहले एमा छुआ लेता हूँ। हाँ, उल्टा, उल्टा। इस तरह, इस तरह। हाँ, अब माथे चढ़ावा। चले हम अपने, वैसे सूप सहित लेके वैसे। हाँ, हाँ। देखा पूछ। एक सब ले जाओ, उठावा। हमारे नहीं, नहीं, तू लेवल दे, दे। उनके तेलवाई। हाँ, अबे, अबे, जाएगा। मङ्गलं गरुडध्वजः, मङ्गलं पुण्डरीकाक्षः, मङ्गलाय तनो हरिः। मङ्गलं भगवान् शम्भो, मङ्गलं मृगध्वजः, मङ्गलं पार्वतीनाथः, मङ्गलाय तनो हरः। हरि ओम्। अपवित्रः पवित्रो वा सर्वभागतोऽपि वः। पुनातु पुनातु पुण्डरीकाक्षः पुनातु। हाथ धोवा। अब निष्कासित होत रही। केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ नारायणाय नमः। ॐ पवित्रयस्तु वैष्णव्यो सवितुर्वः वसुमत्पुनामभिषिक्तेन पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः। तस्य ते पवित्रपदे पवित्रपूतस्य यत्कामः पुनेतच्छितिजं वः। पावित्र्ये धारणं कुरु। लाइक ना बने। हरि ओम। स्वस्ति नः इन्दु वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा अधिष्ठितमाता सुपिता सपुत्रा देवा जनः अधितृजातमधितृजान्नमं द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिपृथिवी शान्तिरापः शान्तिर्मनुष्याः शान्तिः सन्तु विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। यत्र यथा समीहते तत्र सन्नः कुरु। पशुभ्यः शान्तिर्भवतु। ॐ सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। सिर पर बैठ के कथन न सुन। तानि नामानि आपटिक्षुणयाद विद्यानं विवाहे च प्रवेशे निर्गमे च संग्रामे एवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये विघ्नसिद्ध्यर्थं पूजितो। या सुरासुरे सर्वविघ्नार्थशमने गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके त्र्यम्बके चाचा। अभी